ये हमरे संदीपवा ना सुधरी। भैया जय राम। जय राम कमलेश भैया, और? अरे ठीक है प्रिंस भैया। हाँ। हाँ, अरे वोका हम बताए थे, जौन है नहीं मिठुआ। अच्छा, मिट्ठू। अरे मिट्ठू के ना बताओ, हम तो कहते भैया, ऊ ना ऊपरे के ना नीचवे के, ऊ बीच वाला है। अब अतना कलिकान किहा है हमार कि का बताई, रोज फोन करी। अच्छा। रतिया दिना भर फोन करते हैं। अब बतिहे कि कमलेश भैया, कहिया अइबो? चौराहे को नाई आया, तू तो कई दिन होइगा निगाहे नाई आया, तोहार तो दर्शन दुर्लभ। अब हम ओसे का मिली बताओ, कौन में मिली, हैं? अच्छा, जानते हो? अच्छा, मिलवाए। ओकर आदत है, अरे ओका तुका बताई थे, हाथ धोए पीछे पड़ जाता है। बस। हाँ यार, वो दूर रसा है तनी। अच्छा। बताए ना कि थोड़े ना ऊपर ना नीचे, वो बीच बीच, जान के हमार मतलब। हाँ, हाँ, टू इन वन। हाँ, तो तुम्हें बताई थे भैया। अरे वोके बात, लेकिन एक चीज है, बहुत ईमानदार मनई है भैया। ईमानदार। हाँ, अगर कह दी तुम्हें, जबान दे दीस कि मतलब तुका हम आधी रात पछलारा कौनो काम के लिए खड़ा हन, तो जान लो वही जगह तुका मिले के ओका भैया। और बस यही कुल के वजह से नहीं भाई, अब देखो यारी दोस्ती है, ऊपर वाले भाई जस माने तस बन गवा। हाँ, उनमें का, ओके गलती थोड़ी है। लेकिन यकीन मानो, ईमानदार एक नंबर। और बस तो हमरे तोहरे अंदर कब्बो लालच हो जाई और लालची नाई है बेचारा। नाई तो पहिले हमें नाई रहा, धीरे धीरे होइगा सब। बस जाना नाई है, वो ज्यादातर मेहररुन के बिचवा रहा था। हाँ, हाँ। और उन्हीं का बोले, उन्हीं का तो करे, उनका देखा नाई हो जो उनमें चलत है। हाँ, हाँ। वो लकड़ी लावे जंगल यार, और ओकरे बाद में मतलब मेहरारून के बिच्चे वो रह गवा मिठुआ हमार, और वही में रह गवा। लेकिन अब यारी दोस्ती है तो का करा जाए, तो ना होए तो हम तो कह रहे हैं कि चलते ओका मोटरसाइकिल ले आवा जाए, तो घुमाए दीते एक दिन गोहना चौराहे को रोका यार। चलो, चलो। हाँ? चाहे पैदल घूम लिया जाए ना। हाँ, अब हो सके तो फोनो करे हमरे लगे। चलो, ठीक। हाँ, बस ये कमलेश बाबू, कहाँ हो तू? हाँ। आयो ना। अरे, अब तुम्हें कहाँ बताई, अब बस सुनबा तो हँसी आई। अब चलो मिलाई तो तू कहाँ? चलो, चलो, चलो। का हो भौजी, फोनवा नाई उठावत हो का भा? अरे यार, कबो हाल चाल के लिए हमहू कह दी थे, अब दिन भर उन्हीं से बतवावा करबो, कमलेश और प्रिंस से। एहे, रहा नहीं जाता। अब बतवाए कमलेश प्रिंस से ज्यादा। हाँ, हाँ, बतवाओ, फोन से बतवाबे करबो। जात हैं आज दू जने परदेस। अरे तो, अरे जात हैं परदेस, हमार कहे के मतलब है कि वो लोग परदेस जात हैं। अरे तो हमार रोए वाली कौन बात है? अरे रो गाओ ना। अरे मैं दू जने परदेस जात है ना, हम तो हईन हनिया। ये तेरी माँ की। जब तू बुलाए तब हम हाजिर। तुमका बताए थे प्रिंस भैया, हाँ। हमार भैया सारा सारा दिना वही बताए थे तुमके कंडौरवा, वही देवतन वाले घर के बिचवा में, कब्बो पिछुआरवा, कब्बो कुरीवा में, लब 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 सारा दिन वही घर में पड़ा रहता है। भाई चलो घर, या घर पहुँच के देखो अब भैया रे, भैया रे, का करती भैया? का हो भैया? ई का करत रही? ई चैनवा का बंद कइके आवत ही? तुहका हम कही था, अब्बे तू बहुत मारत। का हुआ? का हुआ? काम ना का दुश्मन ना, तुहका हम, हुआँ हमें घरा तो हुआँ कहे जाओ भैया, खेतम तू रखाओ चिरई चिरुंगन, अब अपना तू का करत हुआँ? का के तू सोवत रहन भैया? सोवत रहन भैया, सोवत रहन। का लुकवावत? कोई तूर के लेके भाग जाई अब्बे, अब्बे तूर के लेके भाग जाई। यहाँ हम करत ही। का हुआ? का हुआ? सही बोला करी। ये कोई काज है? सोवत हो? अरे कुछ ना होए, जाते नहाए यार। सोवत रहे तो सोवत रहे, तू हुआँ खोवत रहो बैठ के, बैठ के बाजा बजावत हो कि सोवत हो तू? बाजा भाई, बाजा बजाई भाई दादा, ई दिने में हम दिने में यहाँ। तो अब हम ही, तू जाओ अटियो पर रखावे, आए भैया, थोड़ी देर हम रखाई, थोड़ी देर। हम जाई हमारा रखावे खेत खरियान। काहे ले जाबो? बड़का, बड़ा। तो हाथ क्या है, चला जाते हो, पता का है? अरे बड़का, बड़ा बड़का भाई तू हो तो तू नहीं जाबो तो हम जाई रखावे। बड़ा बड़का भाई कमोक बाजी, बड़ा बड़का भाई है ना, कमोक बाजी बड़ा बड़का भाई ना, और वसनाई भाई हैं। अरे वस कौन बात? वस कौन तो तू बड़ा है ना। रह गयो, भगवान पूत दिए तो सपूत दिए, नहीं वसे भली बिटिया दिए। ना तू, ना तू। लेकिन ना बिटिये में है, ना लड़के में है, बीच के तो नहीं निकल गया। बस! अरे, तू जाओ रखाओ ना, अब हम कुछ जाई भाई, तू जाओ, जाओ रखाओ। तुमका नालायको हो, तुमका हम कहते घरे खा लियो खाना आज, तो तोहार चमड़ी हम नोच डारबे का जान। हम जाई थे।